सोने के थरिया में जेवना परोसेउ। नहीं, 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 स्टील के थरिया में जेवना परोस जात है। स्टील के थाली में जेवना परोसेउ, अरे जेवना न जेवै धरनिया म बान्हा चुल्हा, पियवा परदेसवा में बेचै रसगुल्ला, पियवा परदेसवा में बेचै रसगुल्ला। ये गाना गाओ, गाना गाओ, दुपहरिया भर तू खाना न तैयार किहो। बाप रे, अभी कुल सब्जी ऐसे धरा है, कुछ कटबो नहीं किहो। सुबेरवे से पेटे में चूहा कूदत है। तो एमा चिल्लात का हो, चिल्लात का हो? चूहा मार दवाई धरा है, खाई लियो। नहीं, नहीं, तू तो चाहता है हम चूहा मार दवाई खाई ली, खतम हो जाए तो बिहान दूसरे खात पकड़ लियो। अरे मोटका, हमें पता है कुल चाल तोहार। दहिजरू क पुताऊ नहीं काए, अगर हम्मे दूसरे खात पकड़े क होत ना, तो सीकिया पहलवान पर ना रहित कि फूंक दियो तो उड़ जाए, पता लगे वहाँ जाए 5 किलोमीटर आगे गिना तरैनी बहुनान। अरे तू खियौते हो बहुत बढ़िया, ये टाइम टाइम से खियौती हो नहीं कि मोटाई आई, यही तोहरे खियैया पर यहीं से रह गए ना, नहीं पहले रहन मोट ताज हमहू रहन। चलो, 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 रहे दो, हमें कुल पता है तू कितना मोटा रहे हो, मानो हम जनते ही नहीं। थायराइड होई गया, आयरन का कमी रहा, मोटान रहे हो, नहीं फूला रहे हो तू। बकवास ना करो, हम तोहर भदेले दिले पटक दे जाई फूटी, बहुत होई गए। मने एक्को खरीद के लायो है, पतरिया में खाबो जिंदगी भर, एक बात तू जान लियो, पटक जो फूट जाए, बस देखो तोहर का करी थे। अरे बड़की दीदी, का करत हियो? ये 12 बजे तक ये गाय गाय भंडारा उल्टते हैं। अरे बड़की दीदी, काहे गुस्सान ही इतना? गुस्सान ही, बैठी गाना गावत रही, कढ़ाए रही, अकेले केहू नाई रही। हम कह देन खनवा पहले बनाए लियो, तब गाय लियो। मुँह फुलाई तब से। एक बात बताई दी झिनकू बप्पा, बहुत ज्यादा नौटंकी करो ना, हाँ। हमार दिए भर ना जा रहो, मैं भूजो तो ना, नहीं जो हम भूज दियब ना, तो ना महीना भर उपास कियो घरन तो कहो का। ई बताओ, पतुआ बाटे, एको जून पतुआ खाना बनावत ही, हम जाई खेते करी, महुआ बीनी, अरहर काटी, लाही काटी, औ मटर काटी, चना काटी, औ आलू खोदी, कुल काम करी, ओकरे बाद घरे आई तो 12-1 बजे बनाई। कहियो तू गए हो किनारे, तू पतुआ सारा दिन लड़िका लिए बेड पर रखावत बाटे। ई उमर है हमार खाना बनावे वाली? आई जाओ बढ़िया जने, इतना इतना जे काम करी ना, तो घर के खाना पानी नहीं बनाए पाई। और आखिर वो बेचारा देर सबेर बनाए देता ही ना, तब काव परेशान होने क्या तो भूजा भूज मचाए हो। खा लियो, बड़की दीदी का आधा दहिया तो नहीं रह गए। देखा तू दखिनहा बहिनी, हम सुखा का आधा होई गए। इतने काम है मैया, ओकरे बाद दाल, भात, सब्जी, रोटी, मिर्चा, मुरई, अचार, मुरब्बा, खटाई, पनीर, कुल चाहिए ना। कहाँ से हम कौन मेर कई के दे पाई? ये हमरे यहाँ बियाह से पहले कहूँ होटल वोटल में वेटर वोटर रहे का? एक सास बात ना गिनावत ही तक खाना वाला मीनू। मीनुए नाई गिनाई थे, गरियावे लागी थे तक सास में 50 ठो गरियो देई थे। चला जाओ बस, इतने में इज्जत है तार। मम्मी जी, खाना हो गया हो तो दे दीजिए, भूख बड़ी तेज लगी है। आई गई, आई गई दखिनहा महारानी उठ के बेड से, देखो आई गई। इनके यो नाई सपरत है, आग लाग है, इनके घुन लाग है कि लाओ अच्छा भरतवई भात बनाई ली, नहीं तो रोटिये खाली सूखा बनाई दे दे, चटनी उटनी से पीसी है खाई है। मैं बनाती हूँ मम्मी जी, तो आप कहती हैं पेट ही नहीं भरता है हमारा, खाना ही नहीं अच्छा बनता है, नमक ज्यादा हो जाता है, मिर्च कुछ समझ में नहीं आता, पानी पानी सा खाना लगता है, इसीलिए नहीं बनाती हूँ। नाई, नाई, तू नीक बहाना पायो, नीक बहाना पायो। नीक बनाई देबो तो बनावे के नाई परी। जवन मेर का ये बनावत ही कि अब काव कही, लागत है अदहनवा धई के चौरा डाली के हल्के कचर दिए थी। भतवा तो ऐसा पनिया पनिया लागत है। आओ, दलिया में नमकवे नाई जान परी, अपन घोघा घोघा दाल। सब्जिया में जैसा लागत है छौंकवे नाई की, कुल एक मिलाए कोई से कुरई दी है। और इतने नाई दखिनहा रोटी जो बनाई दिए ना, तो राम दे हमरे घर कुकुरा नाई खाई, टफी हमरे नाई खाई है। ओए रे मोरी मैया, आग लागे जाए दादा। सुबेरे आए कलुआ, तो ये कहिस कि बड़की अम्मा खाना दे दियो, तो ये दाल और रोटी दी वका, तो ओके काने में रुई उई लगावे लाग, तो हम कहनी का करबे रे, तब कहा तो बड़की अम्मा एक कटोरा में जाई तो डुबकी मार के दलिया हिया रहे। बताओ, ये से पनिया दाल बनावत ही कि एक ठो लड़को घिसाई कई दे इनके। तने जौन हमरे ये सुतरकू है, ये बहुत गोहारी दौड़त बड़ी तारीफदारी करत है ये। दखिनहा ऐसा है कि एक दिन बेचारी से जो खाना गड़बड़ हो जाई, तो 6 महीना कहा थी, तो के खाना बनाई आखिर? ठीक है, ठीक है, अब तू बनाइबो खाना। अब हम ना बनाइब, ना वही झिनकुक दुलहिन बनाई है, अब तू खाना बनाइबो। और जो ना नीक बनायो झिनकुक बप्पा, तो देखो तहार जवन दुर्गति करब, जवन दुर्गति करब ना कि भगवानो ना साथी होइहैं। भैया, भगवान तो पहले से नहीं साथी हैं, वही साथ दिए होते तो इन्हें हम पाए वही थे। भैया और बहिनी, आपे सब बताओ, ये हमें पाइक झंखत बाटे कि हमें न पाइक झंखित बाटे? हमें तो लागत है ना कि भैया, आप सब हमरे सबका पाई के ना, आप सब झंखत हुआ। बहुत जने कमेंट मिला है कि खाना नाई बनत भैया, कार्टून देखे के आगे हमरे सब भूखे रही जाइत है।